पता नाहीं कौन कौन आवत है, तुरंत मॉडलवै चेंज होइ जात है। अभी सब कबर कौनो कामै के नाहीं है, अभियो चेप दीन है। हे माता, हे काली कलकत्ते माता, हे डिवहार बाबा, हे भोलेनाथ, हे प्रभु, 3-4 साल होइ गए प्रभु दुकान खोले, लेकिन कुछ अइसन सामान है कि जौन बिकान नाई है। बरसों पुरान सामान अगर आज हमार बिकाइ जात है तो रहम करो प्रभु, रहम करो। आपके यहाँ 2-4 किलो लड्डू चढ़ाए प्रभु। जय हो प्रभु, जय हो प्रभु। महिमा आपके अपरंपार है प्रभु। अब का बतावे के आपके बारे में, जग संसार सब जानत है। नमस्कार सर, मेरा नाम गम्बे पोकई। मैं सामान बदलने के लिए ठग कंपनी से आया हूँ। अरे भैया, मने जियो कंपनी, सैमसंग कंपनी, एका कुल कंपनी हम सुने ना, ठग कंपनी कौन कंपनी हुआ यार? सुनिए सर, इसमें क्या है, ये हमारी जो कंपनी है, जो आपका पुराना सामान जितना है इस कंपनी में, वो नया आपको देगी या नहीं, वो अगर वो कंपनी में वो नहीं होगा सामान तो आपको पैसा दे देगी, लेकिन वो सामान ले लेगी जो आपके पास पुराना सामान है। अरे प्रभु, प्रभु आइ गयो, प्रभु आइ गयो भैया। अरे 3 साल से कुछ सामान पड़ा है कि जब से दुकान खोलेन है, तब से नाई बिकान तो है। उसको दिखाइए मुझे, क्या क्या सामान है आपके पास। अरे प्रभु, प्रभु, दिखाई दिखाइए, दे। हाँ, दिखाइए, क्या क्या सामान है आपके पास पुराना वाला। बिल्कुल, अरे दिखाई थे आप। जितना पुराना होगा उतना ही पैसा मिलेगा आपको, ये समझ लीजिए। मने जितने पुराने उतने उतना ही पैसा आपको मिलेगा, ये समझ लीजिए। पुराने सामान की जितने हैं, उसकी पहले क्या क्वालिटी ज़्यादा थी। अच्छा, अच्छा, अच्छा। इसलिए आपको ज़्यादा पैसा मिलेगा उसमें। अच्छा, अच्छा, अच्छा। दिखाइए, दिखाइए, क्या है, दिखाइए। तो मने आपका कौन लाभ होत है साहब? उससे आपको क्या करना है? आपको मैं पैसा दे रहा हूँ, बात खत्म। नहीं, नहीं, सही कहो, दिखाई। बाल का खाल क्यों निकाल रहे हैं आप? नहीं, नहीं, दिखाई। जब से ग्लास लाए हैं, 3 साल होइगा, 3 साल में खाली 30 ग्लास लगाए पाए हैं। आज इन्हें तो निपटाइ दिया हम। देखा तो, इतना धूर आइगा है। सफाई देखिए, कि शक ना हो कि ज्यादा पुराना है। ये लेकिन ये तो खाली पुरान देखे तो और ऊपर धूल लगावे भैया। हाँ, जैसे धुरिया एकदम ही साड़ी बन गया है, बहुत मस्त होइगा, दूधे साड़ी होइगा। साहब। ये क्या है? अरे, ई गला लास है। गला लास? अरे, वो मतलब ये तो सेल फोन का ग्लास है। हाँ, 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 वह, वह, वह साहब। बस इतना ही सामान है आपके पास पुराना? अरे, और है सामान साहब। और दीजिए। तो एका तौली कैसी रखो साहब? हाँ। और लाइए। 2 साल तो होइ गए भैया कि कबर लेके आए ना। अब बताओ, इतना दिमाग खराब है कि पहिले 4G चलत रहा, अब 5G launch होइगा। T1, P1 तो पता नाहीं कौन कौन आवत है, तुरंत मॉडलवै चेंज होइ जात है। अभी सब कबर कौनो कामै के नाहीं है। अभियो चेप दीन है, मिलेगा है, पैसा मिल जाई, नहीं तो भर्ती फंसा रही, हमार जिंदगी होइ जाई खराब। नहीं, सही है, पहिले इतने दी, फिर दाम दुकान पूछ ली, ओकरे बाद में और करी। धुरिया इहूँ लाग है यार, काम होइ जाई। साहेब, हेरी थे कबरवा? हाँ, हाँ, हेर। हाँ, लाइए। और क्या ढूंढ के लाए? अरे साहेब, यही ले आए न। कबर हुए, ये 2 साल पुरान है। देखो, एम्मन देखो, धूर ऊर बहुत लाग है। एक गलती हो गई मुझसे, इसके लिए माफ़ी चाहता हूँ आपसे। मैं कैश लाना भूल गया और प्लस में वो मैनेजर मेरा बार बार फ़ोन कर रहा है। अभी मैं आता हूँ। अरे तो और साहेब देख लो सामान। अब रहने दीजिए, मैं आता हूँ अभी। कैश लाना भी भूल गया, मैनेजर बार बार मेरा फ़ोन कर रहा है। अरे मान जाओ साहेब, देख लियो, आओ भी कुछ। मेरी बात सुनिए, एक काम करिए, आप अपना नाम पता लिखा दीजिए, मैं उधर दूसरे आदमी को भेज देता हूँ आपके पास। अब दूसर आदमी का आओ साहेब, लइ लियो कौनो मेर और देख लियो हमार सामान। कैश नहीं है मेरे पास, वैसे देना हो तो बताओ, मैं लेके जाऊंगा। नाहीं तो साहेब, वैसे कहाँ दे पाए, भर्ती लाग है। बोलिए। नाहीं ज्यादा तो कम से कम 5 रुपये का सामान ना तो 10 रुपया तो दे दियो। कैश लाना, वही तो मैं बोल रहा हूँ, उसके लिए माफ़ी चाहता हूँ आपसे। तो लिख लियो साहेब, और का। नाम पता बता दीजिए, मैं लिख लेता हूँ। हाँ, बोलिए। नाम है अनियरे। और गाँव है गाँव? छई मई। और पोस्ट है, है ही नहीं। पोस्ट आपका है ही नहीं? हाँ, हाँ साहेब, नाय है पोस्टवा। अरे मने नौवा है पोस्टवा के। अच्छा, ऐसा बोलिए, आप क्यों कंफ्यूज करते हैं मुझे? ओके, ठीक है, हाँ, मैं चलता हूँ। हाँ। ये रख लीजिए सामान अपना। हाँ। मैं दूसरे आदमी को भेज दूंगा, नहीं मैं खुद चला आऊंगा। अच्छा, जब कैश लेके आऊंगा तब। हाँ, हाँ, हाँ। धन्यवाद। ठीक, ठीक साहब, ठीक, ठीक। रहम बनाए रहो साहब। चलो भैया, काम होइ गया आपन। कौनो मेर सेल करल है, 10 रुपया बताए नहीं कि लगाई लिया। लाओ इहो धई दी यार। हाँ? ई तो यार, जब दिहन ना तो डब्बवा भरा रहा, ई तो दुई ठो देखात है। लाओ देखी तो कई ठो है। अरे बाप रे बाप, ई तो दुइये गिलास बचा यार, और गिलासवा का भा भाई? हाय रे बाप, मिट गएन, बर्बाद होइ गएन बाप। ठग रहा हम्मे लागत है यार, ठग के चला गए। भला धरा रहा तो दुई पैसा आज नाई तो काल तो मिलबे करत। अब फ्री में यहाँ लइके चला गया, अब बताओ हम का करी? यही से कहा गा है कि लालच बुरी बला है। अब ना फंसब भैया, कान पकड़ी थे, यही बवाल में ना फंसब। ला चली इमरजेंसी लाइट वाइट ले ली। काहे से ऐसा लाइट वाइट नहीं आवत है, पानी बरसत है 5-6 रोज से नहीं। का भैया बड़बड़ात हो? भैया, एक ठो लाइट दिखाई दो यार। लाइट? लाइट एक ठो दिखाई दो हमें। पानी बरसा है, यही से ना लियत होबो। तब भैया का करे लिए भाई? लाइट 3-4 रोज होइ गवा ना आवा है। नाई, मेन बात है कि ऐसा ही जोन मेहरारू होती, हाँ। वही जब लाइट नाई रहा था तो इमरजेंसी मंगवा थी, काहे से का है ना कि राती में यहाँ वही जब मर्दन से गुस्सा थी तो मारे में उन्हें दिक्कत होत है। जब लाइट रहा था ही तो लाठी वाठी हेर के वो बेलना वालना फेंक के मारे में उन्हें आसानी मजा ना लियो भैया, तू लइटिया देखाओ बताई। हाँ, हाँ, लइटिया तो देखइबे करब भैया, काहे गरमात हो इतना यार? लाओ। बताओ, सस्ता वाला चाहिए, महंगा वाला चाहिए? सस्ता ही वाला दिखाओ। पहले रुक जाओ, ब्रांडेड तुमका दिखाई दी यार। पहले ब्रांडेड सामान दिखाई, ओकरे बाद में फिर इहौ साला 3 साल होइ गए, नाई बिकात है, बताओ। आज कौनो भी अरे नहीं हम निकारिन दियब नरम गरम। 3 साल होइ गए का। देखो भैया, हैं? तो यार गड़बड़ाए गए साला, एमन चार्जिंग ई का भैया, ई लाइटिए नहीं जलत है। एमन का है? हाँ। कि लाइट अबही ना जली भैया, नहीं, उजवर है ना। अच्छा, मतलब उजाला है अभी। हाँ भाई, उजाला है, जब ये थोड़े रात हुई तब जली। अच्छा। हाँ, ऑटोमेटिक सेंसर लगा है एमन। अच्छा, अच्छा। हाँ, ये का ले जा, बहुत ब्रांडेड है। अब सादा वाला हुआ तो तार जान लो 200 रुपये खोई जात। अच्छा। अभी सेंसर वाला हुए ना, हाँ। तो ये वही के जान लो कि दुई चौक आठ, 800 रुपये के मिल जाई। ना भैया, तू बहुत ज्यादा बतावत हो रेटवा यार। हम अरे तो सोचन कि गाँव के बगली के हो तो थोड़ा सस्ता लगे हुआ, कटपोरे यहाँ गए ना, वो चल से 50 रुपये में दिखाओ। अरे तो सेंसर नाहीं लागा यार, राती में यहाँ जली। भैया सेंसर ना है उनके पास, वो सोलर पता नहीं का कहत रहे कि लगा रहा था, पनिया बरसी तब वो चार्ज हुई। बाय, तब वो तुमका दियत रहे होइहैं यार, वो का कहत रहे का जौन वो रहत है, जौन लाइटिया से जलत है, वो का तो हमरे लगा है। तब वही दिखाओ। हाँ, लेकिन लाइट आवर ना है, मारा जाबो तो हमें ना कहो भैया। भैया वो बताओ रहे कि पानी बरसत है तब वो चार्ज होता है, वही मेरे को तुम्हें लाइट दिखाओ। हाँ, हाँ, वो जब लगाए रहा बड़वा में है तो जलत है, अर्थिंग से चलत है वो। हाँ। यार, यह मिल गई, 1.5 साल पुरान है, यह निकाल दिया आज। देखो, एका जब बोर्ड में लगइबो, अरे करंट मार दिया। पहले बतिया सुना जाए। ये इधरिया कलरवा दूसर में, इधरिया दूसर में यार का है। अरे इधरिया जान लो टाटा बनाइन ना। अच्छा। और इधर अंबानी बनाइन ना यार। अच्छा, हाँ, अच्छा। इसे डिफरेंस होइ गए थोड़े। अच्छा, अच्छा। दुई कंपनी मिलके बनाई इसे। लई जा, बहुत ब्रांडेड सामान है। लेकिन एक बात सुनो, जब लाइटिया नहीं तो ये कैसे चली यार? अब वही तो तू का कहेन ना, तो तू का तो मैं दियत है यार, तो सस्ता सामान ही में रहत है ना, पैसा खर्चा करे ना ही चाहत हो तो कौन मेरे काम हो पाई? दूसर का दिखाई दो, दूसर का लाइट यार। जो पहले देखे ना सेंसरवा वाला। हाँ, वही दिखाई दियो। तो तुमका हम पहले न कहन कि यार ओखा लई लियो, जो मेहरारू खुश रही था। अरे ठीक है, जाओ ले आओ। हाँ, तो ठीक है, आओ, आओ। रखी जेबी में यार। लाइत है भैया, लाइत है। ले आओ, ले आओ। हाँ, आई था, आई था, थोड़ा यही चला है ना, एक ठो लाइट ले। ठीक है, जाइए। लाइत है, लाइत है। भैया, नहीं, रहाई दो यार, रहाई दो यार। अरे, ई जमाना भाई, भैया, सोलरवा हम दियन ना यार, का ये काकी हाय रे बाप। हे प्रभु, अब भाई आपसे काव कहेन ना हम कि कौनो में 2-3 साल पुरान जौन हमार स्टॉक माल है, ओका बिकवाई दियो, लेकिन ये मेर बेचवाए कि 1 रुपया नाहीं मिला। धन है परमात्मा, आपो के लीला अपरंपार है। जय हो, जय हो।